हाँ, उल्टा घूमा जाए, एक बार रास्ता दो चार दो बार घूमा जात ना। अच्छा। हाँ, हो गया, हो गया, बस, बस, बस। सावधान। सही है, जयराम। जयराम का तोहार तेल ले, ई काव करा के बैठा है तू? एक आखर हमसे नहीं पूछे पाया। पूछे का, तो बताए रहे कि आज बाबू पूछे है। के? अरे, आप बताए नहीं। आपके लड़किया। करे? इतना तो झोटा हो गया हरामखोर। का करी, अब नहीं माना था। तू सीधे सीधे इनके साथे निकल ले, निकल ले, जल्दी से भागा नहीं तो अब चप्पल लियावे पड़े, निकल ले, निकल जल्दी। इनका तू लिया के चला जा सीधे। मरता है कोई तो मर जाए, हम अपना निशाना क्यों छोड़ें, मरता है कोई तो अरे मंगलवा, मंगलवा रे। हाँ बाबू। दूधिया घोड़ी जब देखा है चूल्हा में घुसरा रहा था, उनमें पानी लगावे बरे आज कह रहे हैं तोका। हमका का करे, हम तो आपे गोड़ मिजवावत रहे। गोड़ मिजवावत रहा, ससुर की मिजत रहा हुआ अंदर हुआ। हाँ, तू देखा था घर में, सब मिजत रहे। हर ले जा खेते में, एकवारे खोल के आवत है, हम जाते कतौ नौता खा के, पकड़ जल्दी। अरे तो अनुजवा कहाँ का? वाह, वाह, जा। बसवारी या, अनुजवा। ये बतावा, तोका बताओ नहीं जाए पानी मिला है? हाँ, गा रहे खेतवा में, बताओ तो घूमटा रहे, कहीं लगा ले हमके। खेते में पानी लागा है भैया, चला जा, तू ने बेरा लिया। हम कतो जाते हैं। जा, जा, जाके फूफा के यहाँ। जब देखा तुम्हें फूफा किए रोज रोज, का मिला तुम जाए एक बार? कोनो काम है, फूफा बुलाए हैं हमका। बुलाओ, ये भैया चला जाए। कुछ मिला हो ना ही जा, जरूरी है हमका, जा भैया चला जाए, कहते हम ना जाते। जब देखा तब कौनो काम रहा तो बहाने मरिए, ना जाने का फूफा किए गाड़ा बाटे, जब देखा फूफा किए पहुंच अरे खेत ना पता है, चकबंदी बनान गेहूं बुआई होता है पड़ोस हाँ, तो तू ही ना नेकपाल का हुआ, बता। फीता उता पकड़े पड़े हमका, पढ़े लिखे। ये लिखे यहाँ। चला ठीक है, जाते हैं, चल। चला जा, दू जने चला जा। हम तो घर रह, तू जा पे लगाओ पर। चला जा, दू जने भी हम ना रहे। तो जा दू जने बेरा लिया थोड़ी देर। पहल पानी है ना, ओका संभाल पाओ, जान दिया माटी एकदम रवान रात गली जाता है। हम जानते हैं, तहाँ अकेले कुछ ना कीन हो, चल। चला। चल। बड़ा नीक लागै तोहरे नैहर कै भात हो। अरे यार भाई, का बताई? गलती हो गई, नहीं यहाँ। कबे अनुजवा? भैया जना। जयराम, कैसे इस चापे चलावत है साइकिल? अरे चापे नहीं आती, देखा था बाबू जो साइकिल दे दे, हमें बिरका नहीं है। तो बाबू तोहका साइकिल दे, तोहका ब्रेक उरेक न चेक करा लेके चाही? न पानी लिया, का बतावे? देखता है, हम जाते हैं रिश्तेदारी, पैंट वैंट फाट जाए सब। अरे, हमहू रिश्तेदारी आवे, जान ला, बहुत खास रिश्तेदारी आवे ही। और सब बढ़िया है? निकल गया तू, जान ले ना, तो हम वहीं मारित बल्ब है आज। और सब बढ़िया है? बढ़िया है बा सब। तोहे सब रिश्तेदार जहाँ मिल जाए, बढ़िया रहे। चुप रहा, बहाना कर, कहा फूफा कहाँ है? का हम तोहरे फूफा के जबो में लेहे ही का? अरे फूफा, मतलब तहा बाप कहाँ गए? इस तरफ कहीं? वही मड़ावा में बैठा है। चला ठीक है। आज रिसिया ना होइए, ब्रेक की गलती है हमारी। फूफा फफेली नौ बन भेली, फूफा के बहिनी कलैगा तेली। अरे फूफा हो। क्या? फूफा। क्या हो? फूफा। नमस्ते फूफा। खुश रहा। आइए फूफा। आइए। हाँ, हाँ, आइए। कई दिन तोहका गयन भवा। अरे भैया, अबकी आवा एकदम छुट्टी लइ के आवा, गेहूं सब बोए के आवा ही, अबकी रहा, सोचा था अबकी रही कुछ दिन। अच्छा। अबे तो काले गया है, आज फिर आ गया, कहा था आ गया। अरे का करी, अब घरहू देखे के रहत ना, अब यहू देखे के रहत है। जान ला फूफा, हम तोका बहुत मानी, जब तक बुआ रहे, जान ला हमका अपने लड़का ज्यादा मानत रहे, लेकिन अब जान ला हम आप, बुआ फूफा तू दोनों है हमारे, जान ला। तो हम कहाँ ना मानता ही, हम तोहका एकदम भतीजन की नाय मानत ही। है बेटवा ये है, ठीक बा। हमार राज चले फूफा, जान ला हम तोहरे न खिया रही हरदम, जान ले। हाँ। और का? चला, चला फिर तू राजू के साथे काम करा, हम तोहका लड़के बच्चे की नाय मानी थे, एकदम बेटवा की नाय मानी। ठीक है फूफा, चला हम चलते हैं, ठीक है। चला। तू दिक्कत ना रहे, सब काम निपटा। हाँ, राजू के साथे काम करा। ठीक है, चला। हाँ, चला। समय हुई है। हेलो। हेलो। हाँ। हाँ, बोला। का हाल है? ठीक है, आप बतावा। अरे, हमारा हाल जिन पूछा, एकदम जान ला बेकार हाल है। अब का भा? अरे, कल गए तोसे मिल मिलाई के जान ला, आज रात में जान ला, तोसे हम बेचैन रहे, तोसे मिले के ताई जान ला। फिर चला मिली आवे, इतना याद सतावत है तो। पागल हो, यहाँ आवे, का के हम आई क्या है? हमका हो गया का बात क्या? सही बताओ तो, 1 घंटा हो गया आए। लेकिन बताई, हाँ। हमरे बाबू बहुत प्रशासन कइ दे हैं, आवा जाए ना देते रहे, उनका शायद शक होइ गया। पागल भऊ, शासन प्रशासन कुछ ना करे। जानती है, प्यार मोहब्बत में। हाँ, और हमका यही रसोइया में और कमरा से कहूँ बाहर ना निकले देते हैं। का रसोइया में है? हाँ, रसोइया में ही। दिक्कत ना ले, हम आवत है रसोइया ला, जानती है। ठीक है, आवा। कल जान ले, इतना बेचैन रहे हम तोसे मिले ताई, इतना बेचैन रहे, जान लेता है। फोटो चले, हम कहे ला मोबाइल में फोटो देखा, मतलब देख ली। कल संजोग बस मोबाइलिया रीसेट कर दे रहे, फोटो ही होता है नहीं तो रहा, जान ले। जान के डिलीट कर दे हो बा। चुप रहा तू, पागल भऊ का? फोटो आवा फिर खींच ले हो दो जने। ता फोटो मोबाइल में हमरे जान ला दिल में बसा है ता फोटो। आवा दो जने फिर मिलके खींच ले हो ना। हाँ, आवत है, सेल्फी लेब जरूर है। आवा जल्दी। ठीक है। देखत आ के पता ना लागत क्या है, एक लोटा पानी भी ना जानत हुआ, का बताई, पानी हमहन खुदे लेके पड़ी, हैं? दिल में समा जा, आपस आ जा, हमदम मेरे हमनशीं। कौन है रे? कौन है? हैं? कौन है? जानत हुआ, यार, जानत हुआ, बतावा, हमका कहूँ आज पकड़ता है? अरे बाप रे। तू यार, तोका बा का है? अरे चुप रहते, पता नहीं, तोका कहे होगा भैंस न लावा। का बा भैंस? सस्ता पउबे उठा लेबे, केहू बेचत है, कुछ कमी रहा तबे बेचत है। ये बताओ, तू हमारे भैंसी खुबारी में कब कर रहा है? चुप रहता, गए तुरंत हम कहे जान ले, बस ये नहीं गिर जाए तो भला। इतनी सीधी भैंस यह है हमारे, तू तोका हौकाई लीस? अकेस बड़ा हाफत हबे। भैंस मारे हाफम न का करबे? लइके आया तब वहीं साइकिल, अब वहीं आज गोड़ा है, उठा मार दे, एकदम खत्म हो गया। चुप रहा, तोसे ज्यादा दिन हमारा खराब है। जा, अच्छा, तू जा, जोन काम करा। अरे फूफा। का हो? अरे कुछ ना, थक गा फूफा। ला। अरे लेटा, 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 हम गोड़वा मींज देते। नाही, गोड़वा रहा जमीजे क्या? अरे पहुँचता फूफा, थका रहता दिन में कमवा करत करत, तो लड़के बच्चा ही तो है, का जानता है? मीजम न त के करे का? रह दे, एक लोटा तोरा जुआ से पानी मांग। देखा, ये तो सहूर हमका नीक नहीं लगत फूफा, जान ला। कौनो चीज का हम मनते ना, ये उम्र हो गया, हम तो सेवा नहीं कर सके। अरे, कर सकत, लेकिन बतिया का है, आज तू बहुत कुछ ज्यादा ना, जान ला, बेटवा के फर्ज निभावत है, जान ला। बेटवा के फर्ज रजुआ से मांगे है कि एक गिलास पानी लेता बेटवा। जान ला, लेके आए ना। जान ला, हमका फुइया समझा, हम फुइया वाला फर्ज ता सब निभाउबे। का कहे? फुइया तोहरे हमारे लगे सोवत रही का, तू सो गया? चुप रहता फूफा, आप टाइम फुइया मजाक नहीं करे, तू हमसे मजाक करते लड़के बच्चे से। गोड़ है मुला बताइए। गोड़ बतावा, बतिया का है? कुछ ना, बस गोड़ दबाओ दे, सेवा पानी आपन करता ही। सेवा करता है, बैठा हियाँ लड़किया के यहाँ, जैसे बाटे, रह जाबे। ओकरे के फूफा, वो सब ठीक है? सब ठीक बा। और अपन बतावा का? सब बढ़िया है फूफा, कहा कुछ हमसे कामो में करवा लिया, अगर घरा दुआर वक्त जो ना है उसने तू बैठा रहा कर, बस सारा काम हम था, हम जान लिया। हमका अच्छा नहीं लगा, अगर कौनो काम तू करत है, हमका बिल्कुल अच्छा नहीं लगा। बताओ, इतना मतलब उम्र हो गया, इतना बड़ा हो गया, तू हमरे सामने काम करा राम के मर्जी, धिक्कार है इस तरह लड़का के ऊपर। तहा लड़का बच्चा ही अढ़ाई सकत है, तहा अधिकार है हमरे ऊपर, समझत है? तो हमहू तोहका एक बेटवा के न्याय मानी थे कि बेटवा भतीज है, बेटवे है। हाँ, हाँ, सही है आपका। जैसे तोहार बुआ तोहका मानत रही, वैसे हमहू तोहका मानत रही। लेकिन देखा, रजुआ का कहे कि एक गिलास पानी लेता बेटवा। अब ये तो कौन विश्वास हम करी? यही बरे कहा तही, सारा काम उ करे। हे लावा, हे लावा, ना, ना, हे लावा, हे लावा, ना, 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 रुक जाता ना, है। ना, छोड़ा बताई, छोड़ा बताई, ले फूफा पानी पिया तू, बताई। का वाली? हाँ, छोटी मोटी चीज बरे, तू जा अपन काम करा। कब से कहे तो का 1 घंटा ज्यादा हो गया पानी कहा के। जब से आए हैं बाबू घर में तब से झंझट करे हैं, इनका जान ले ठीक ना है। देख ला फूफा, देख ला फूफा, देख ला, आरोप ला, देख, फूफा, देख ले। भाई हम आए। लाइक साइकिल पेल दे रहन, देखा कपड़ा फाट गया, तब वहीं भागत कान कहाँ जावत रहन, यहाँ पर नलका ठेल देहन। ओए भैंसिया होगा, द एक गिलास पानी लावे, इतना समझ, हमका कहता तो बाल्टीन बाल्टी तोका पिया दे पानी। नहवा देता फूफा, कब ने बड़ा नहवा देब हम, नहवा देब हम। तो हाँ, नहवा सब यार। लड़ाई में हम पिया था। होता तो घर हो गया। पिया फूफा, पानी पिया। हाँ, पानी पिया तही। ई बतावा, कहो राजू, ई तबहिने से आए कि बहुत कहे बा गोड़ मीजत है, कहत है का कोनो काम बा का? ई आज काहे बार इतना ज्यादा? एका ओहिन पूछा, हम पूछ न पाउब, हम पूछत हो गया भाई झंझट। जूता मोजा बढ़िया पहिर के, चश्मा उश्मा लगा के देखत है, सब बहिनी से मुंह मार पैतरा ना दे यहाँ। का करी, वैसे सजा रही जे जात ही आपन पूछा है। बदनामी के कहे फूफा तो हाँ होए, कहिए इनके देखा नात बात रिश्तेदार, मतलब बेटवे है, कहिए देखा कैसे सजा सारे। इज्जतिया तोहरे बढ़े, चश्मा लगाए रह, जूता पहने रह। इज्जत तो है बचावत है, जान ला तो इस तरह पहन के आई थे, हम नहीं पहन के आई थे ना। हाँ। अब चाहे मंगनी न होई, लेकिन पहनी तो है, इज्जत बचाई थे बस। मंगनी मान मान पहिरे तो है। हाँ, इज्जत तो है बचाई, गाँव में तो है, समाज में इज्जत रहा है। जहाँ देखा उनके बहनों सब एकदम बढ़िया करत धरत है। चला ठीक है। हाँ फूफा। तो बतावा कैसे? का दे फूफा, एक चीज बताई, फूफा बिगड़े ना फूफा। बताओ। जौन बाटेन वो चाचा है ना, हाँ। बगलिया जौन फूफा लागे। हाँ। उन्हीं के कहीं ना रिसिया ना फूफा। मरबे ना, पहले कहा मरबे ना? अरे मारे वाली कौन बात यह है? भैया कसम खान मरबे। काज निकाल कत बात से बताओ, बताओ, बताओ। का दे उनसे हमका बहुत बड़ा प्यार हो गया था। किसी फूफा से तो है? फूफा से ना, उनकी बिटी बस जौन बाटी बगलिया। बियाहवा करा देता फूफा, जान लंबा किया फूफा, अगर मूड़े फांदा तो फूफा बियाह करा दे हमार। अरे उहो तो हमार भाई है, भाई की बिटिया है। जब रहते आप हाथ भाई तो लागे। भाई कहाँ लागे? फुइया हमसे बता रहे हैं, उनकी बहुत पटीदारी, बहुत दूर रिश्ता है उनसे। अरे तो भाई तो उनहु पदा हमारे लागे। छोड़, छिरकम नहीं है, भाई भाई कुछ नहीं है। अरे करा दे, बतिया गला फूफा करा दे। मानिहे ना, लेकिन तू करा देबा, कहबे तो कइ लेइहे। जान ले, हमार कोर्ट मैरिज से कराओ, नहीं कराओ, नहीं जान ले, हम मर जा, और तोहरे खिया मरबे, हम जान ले। का बताई? बुआ कसम अगर न कराया तो जान ले, बेशक मर गया, हमार शादी उन्हें से कराया, जान ले। अच्छा चल, हम उनसे बात कर लेबे, अब बात कहे के बाद तब कराओ ले। अब जाए के हम उनसे बतलाए ले, तू जा अपने बाबू से पूछ ले, हाँ? चला उनसे पूछ ले, तू करावा हमार बियाह बस। जा हम करा देब, लेकिन अपने बाबू से पूछ ले तू। ठीक है, ठीक है, हम पूछ बाबू से पूछ ले, हाँ? और हियाँ हम जाए उनसे कर ले। ठीक है। तो सेट हो गया, बियाह करा दे। अब बियाह हो चाहिए पक्का फूफा। चला ठीक है। ठीक है। ठीक है। गजब गजब झंझट पाले हैं लड़के का वही आजकल के। कुरिक मूत होई गया, अब हम परेशान कर देंगे, महू कहाँ मरवइहीं चार डंडा, महू का जाइए, अब उनसे बतलाई। का भैया, बड़का भैया? हाँ, का करता है? अरे का करता है का? चाउर दराइ के धरा रहा है। हाँ। हम सोचे जान तो मुसरी काट दो, यहाँ बोरवा छलिया दे। अच्छा। हाँ, और बतावा? और सब बढ़िया है। हाँ। कहा था एक जरूरी काम से आए तोहरे लगे। अरे बतावा, जौने लायक हो बतावा, जान थोड़ा मदद करब। भैया तोहरो इज्जतिया, हमारो इज्जतिया। हाँ। अब जाए वाली है। जाए वाली है? हाँ। है कथन जाए वाली है। देखा, घुमाए फिराए के कौनो बात जिन बतावा, डायरेक्ट बतावा कि इज्जतिया हमार कथन जाए वाली है। आखिर हम कहाँ गलती किहे है? तू ना गलती किहे यहाँ। हाँ। ना हम गलती किहे। हाँ। हमार जौन अनुजवा है ना, हाँ। भतीजवा। हाँ। और तोहरे बिटिया। तो का भा? इन्हन दोनों चाहत हैं। चाहत हैं? हाँ। के का? एक दूसरे का दोनों चाहत हैं, शादी करे चाहत हैं। शादी करे क्या? हाँ। अरे तो यही अगली बगली जान थोड़ा कितनी बड़ी बुराई होए, अब तुहिन बतावा। भैया देखा, तोहरो इज्जतिया जाए, हमरो इज्जतिया जाए, हमरो तो बिटिया लागे। भाई बिटिया या, हमरो बिटिया या। वो तो हम मानत है आपके बतिया। हाँ। सब कुछ मानत है, लेकिन अब यही अगली बगली जान थोड़ा शादी कर दिए, गाँव देश सारी बगल मनई नात बात का कहिहैं। वो तो दूर के यार, दूर का होकर घर हुआ लेके जाए वो अपन। अनाज बियान कुछ ऊंच नीच हो जाए, भाग छाड़ जाए, तब का के ही होई। हाँ, बात तो सही कहा था, इज्जत चली गई तो इज्जत लौटे ना। लौटे ना। हैं? तो हम तो चाहत ही कि दोनों जने की इज्जतिया बची रही है, इन्हें बियाह कइ दिया और जाए। अब जैसे कहा है आप वैसन करी, और हमारे मन तो अगली बगली ना आए रहा शादी करे के। वो दूर यह है ओकर घर। अरे हम तो घरे के ही, हाँ। हमार तो हक पट्टीदारी मामला है। हाँ, हाँ। वो तो दूर के हैं। हाँ? चला ठीक है भाई, जैसे कहबे वैसे होए, इज्जत वाली बात यह है। हाँ, दोनों अब अगर जने मिलके ढांक लेवा जाए। और नाक अगर कट जाए तो नाक दोबारा जुड़े ना। तो यही बारे कहते हैं कि ढांक लेवा जाए। चला एका कई दिन जाए। ना, चला ठीक है फिर। हाँ? चला ठीक है। ठीक है फिर। हाँ। कर ले। हाँ। और एका कई दिन जाए। चला ठीक है। वो चाहता है, वो चाहता नहीं, नहीं, ठीक है, जब दोनों मान लिया पसंद ही पसंद बा, अब तो ठीक है, हो जाए, ठीक है। लड़किया है, लड़किया कही गए ना। का कीन जाए, माफ कीन जाए, माता बाप तो माफ कर। अरे, अब का कीन जाए, माफ न कीन जाए, कतो जाए, थोड़ा जाए, जहर माउर खा लिए, मर जाइए, एक कलक डाह और पैदा होए। ऐसी अच्छा है कि समझौता। शादी ये कह दे, हाँ, जाए अपने अपने घर के। हाँ, चला, ठीक है। चलते हैं। हाँ। बाबू। का बा? एक ठी काम रहना। बतावा। तहा काम जान लिया, जौन मूड़े पर तहा भार रहा, जान ला, एकदम हल्का कर चाहत है। जानता है? बतावा। अब बेटवा ही इतनो न करबे, जान ला बेकार है, लालत है मेरे ऊपर बेटवा है के नाते। बताऊंगा। गोल गोल घुमाऊंगा। नहीं, घुमावत नहीं है, हमका घुमावे के बारी आई है। हमहू सोचत कि घूमी, वो अकेल ना है, दुई मनई। हीरा घूमे के हमार उमर होइ गया, तोका कुछ ख्याल है ना? हाँ, तो अगुआ अगुआ है तो बियाह होए ना। पागल भया, अगुआ अगुआ के जमाना का। अगुआ के करत है? अगुआ कोनो वैल्यू है ना है। तो समझत है? का करोइया, लव मैरिज करोइया नहीं, का? लव मैरिज ना होगा, कुछ ना समझे, जान ले एकदम रजामंदी बियाह होता है। अगर कहा तो हम लड़की पसंद करे ही, अच्छी लड़की है, करतबी है। कहाँ का लड़की है? कहाँ गया? फूफा की तो बटे बगलिया, फूफा के बगलिया जो घर आई, चाचा मिस्त्री है। वे वो? और का? ओकर, वो बहुत रद्दी लड़की है, जान ला, समझ ले, नहीं, बहुत रद्दी है। अब रहते हैं, यहीं अब हाँ, हम आवत जात पता लगाओ थे, बहुत खराब लड़की है, तो आज जिंदगी बर्बाद हो जाए, जान ला। 5 साल से घूमत है ओकरे साथे, मेला हो गया, कुल खवाओ, पैसवा ही हमारे जात है। आज तोका बतावत है, लड़की एकदम एक नंबर के है, करतबी है, संस्कारी है, हर चीज जान ले, इज्जत पानी पूरा है, अपने मतलब मर्यादा में रहत है बस। एकर मतलब मनबे ना करबे वही। मनबे ना हो, अगर कहा, करा दे, कौनो दिक्कत ना, फूफा मान गया, हाँ, जान ले, फूफा एकदम मतलब रजामंदी कहा था, का कैला, उनके बापो मान गया। चल ठीक है, घर मान ला बनवा दे, देखा मान ला बड़का पतोहिया रही, तो ओकर निकल गया, लेकिन अब जान ले, कि लैट्रिन बाथरूम बनवा ले, अपने कमरा में फर्श करा ले। अब ये आके ले, चला तो आज तोहार ये विचार है, तो तैयार। पहले हमका बियाहवा करे त खर्चा लागी, लैट्रिन बाथरूम। हम काटे हमार छोटके पतोहिया बहरे न जाए। और फर्श बने उसरियो में ले बिल्कुल नहीं, कतई नहीं, तोका बियाह करे को जब तक काम कर लिया। और नहीं, तो बियाह शादी होए न का जान ले। अरे पैसवा उतना हम कहाँ से लेबे भाई? हम एका ना जान। बियाहवा जरूरी है, उनका सरियो में रहिए ना। हाँ, हाँ, तू लेवा, लेकिन इतना काम के एक बार तो आ बियाह होए। अनार 2-4 साल रुका, हम जब कमा धमा कितना? 2-4 साल रुका, जब कमा धमा ले, लैट्रिन बाथरूम बन जाए, फर्श डला दे, तो बियाह कर, बियाह को उनका रुक बता दिया। 2-4 साल में तो हमार उम्र ढलिए, बता दो, 2-4 साल ना। काम कार्य करा लेना जितना काटे। ई लगन हम कही तो ठीक ठाक मिल जाबे। काम कार्य जितना काटे उतना करबे, तू अपने मन करबे। हम अपने मन करबे, ना करब, जा करबे। निकल जा हमरे घर से, और आज के बाद देखा जिन पड़े। दिखाना पड़बे, हाँ। नहीं पावत, हाँ, हमरे जितबे तो का हियाँ आवे के ना पड़े, इहो जान ले। खर्चिया जरूरी है। बिल्कुल, जितना काटे उतना कह पाओ तो करा, तभी एक लबर लबर करा। हम एक तुम बता दे साफ साफ बात, हम 5 साल, 4 साल, 5 साल ना रुकबे। हम बियाह करबे, ही लगन में करबे, फूफा माने, फूफा करिए, तू ना करबे, जा। हम कहा थे, अगर तोका अपने मन के करे कहा, तोका चौबेपुर आवे के ना, का जान ले। हम कहा थी ना आउबे। हाँ, निकल ले, भाग, निकल। हरामखोर, सारे मार, भाग, भाग, हरामखोर। मारे हाथ सारे नाक कटा ले हैं यार। बाप महतारी कौनो इज्जत नहीं बा। हरामखोर सारे। कुकुर। अब उखिए गिर जात यहाँ हमार। अरे फूफा। का हो? फूफा, बाबू मान गइन बियाहवा। मान गए? और का, तू मानबे, बाबू कहीं ना मानी, मनाए लीन है जान ले। हाँ। कहीं जा बेटवा, तू कैला शान सौ से करा। अच्छा। और का, पैसो कौड़ी कहें, पैसा कौड़ी जो लागे, सब पैसा तोका देबे। चला ठीक है। हाँ, तू शादी तैयारी करा फूफा, चला। कहा थी का बारात उरात लेके मैं चल ना करें। कह दी तो ऐसे शॉर्टकट में, तो पैसा बचा देंगे और का, फायदा देंगे। और इसमें खर्चा नहीं है, जे दिन में। ते काम करा, जा तू तैयार हो, तैयारी करा सब पूरा, हैं? हम तैयार और चला वही मंदिर में करा दे, फुर्सत हो जाए। पंडित उंडित नहीं सहेजे ना? नहीं सहेजत नहीं ना। अरे सहेज दे, कम से कम मंत्रो तो ठीक ठाक हो जाए, पढ़ उठे। चला ठीक है। हाँ। तू एका तैयारी करा और राजू के भेज देते हैं पंडित के लगे। चला पंडित लगे भेज दे। हाँ। हाँ, ठीक ठाक करा दे आराम से, मंत्र आगे ठीक ठाक रहे, जान ले एकदम जोड़ा सही सलामत चली। ना तो सब करा दे, चला वही मंदिर में करा दे, पंडित राजू के भेज देते हैं। हाँ, चला। और चला जी, ठीक है, राजू ठीक अपन है। करा ली। ठीक है, हाँ? चला, ठीक। हाँ, ठीक है, जा, जा तैयारी करा। ठीक है, हम चलते हैं। हाँ। पंडित महाराज आया हो? पंडित महाराज। हाँ भैया, के यार ठोंकत है? चला जी। खुश रहा। कहाँ गए बाबू? बाबू गए हैं तनी है, गए हैं बियाह करवा। यार बियाह करावे रे, हमहू आ रहे 3 दिन में बियाह बा। 3 दिन में बाबू गए हुआ। तो कैसे होए यार, हमरे यहाँ बियाह बा। तो चला, चला, हम और का। करा लेते तू? हाँ, करा ली, थोड़ बहुत इधर उधर करा दी। चलो, दिन दिनवा है, फिर आवा, दिन दिनवा है यो बा। हाँ, अरे, दिन दिनवा में तो थामिन देबे यार। रात वाले में ना थाम पाउते का? अरे, रात में ज्यादा झाम रहा ना, दिन दिन वाला थामिन देबे एकदम। चला फिर आवा। हाँ, चला, हम आवत हैं। हाँ, चला, हम चलते हैं, हम वही मंदिर में करावे क्या है? अच्छा, ठीक है, हाँ, चला। आवा। भैया के। पंडित जी प्रणाम। खुश रहा भैया, खुश रहा, खुश रहा। बैठत जा भैया फिर। ये देर कइ दिया बहुत। हमका लागत है पंडित नवा नवा कुर्ता सियावे लागल। ना, ये घरे मूस वो भी आए रहा ना, तो वो भगावे लागे। का करे मूस भी आए यहाँ? अरे का करी, बैठत जा। हाँ, बैठ। बैठा जिन जल्दी, पंडित बैठवावा जिन, जल्दी बियाह करावा, जल्दी छुट्टी करावा जाए। हाँ, हाँ। तो का खड़े खड़े करवा दे सदिया? और का बैठा कराओगे? चला, ठीक है, करा दे। पंडित ज्ञाने थे, सब पोथी पत्रा ले रहा था, देखा, लगता मुँह जवानी याद आया। या फिर जैसे कराओ तो पंडित कराओ, हम सब तो जानित ना। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। अरे तू बीचों में का आया है? इनका दू जन के लगे लगे करा। अरे यार, उनके बाप हैं। हाँ, तो का सदियों उनसे करोगे का? अरे यार। बता, बता, हाँ। अरे का ते फूल अच्छत कुछ लाया कि नहीं, वैसे में भागी आया? फूल हवा पंडित तोर तुरंत दे देते, का होए अच्छत? लावा भाई। कहाँ लंबाई किया है, दिन दिनवा मंदिर में होता है तो अच्छत तो एहमा का जात हो, अच्छत लागे। पंडित वैसे अपन मंत्र पढ़ा। आओ। तो एहमा कौन धर्म वाली बात किया? हाँ, लड़की और लड़का के पिताजी कहाँ बाटे? क्या वो बात है, तो है ये है। अच्छा। और का? बैठा जा फिर। अरे बिना पिताजी कैसे शादी हुई? हाँ, तो बैठा। ये लड़की के पिताजी है, लड़के के पिताजी ना है। अच्छा। फूफा है। अच्छा, इनके कहाँ गए? मर गए का? जब राजा बाप सुन ले, मैं पंडित पीट के बहाई दे भाई, कहूँ ये बार कहा तो जल्दी जल्दी करा दिया। हाँ, तो बैठा। हाँ, बैठ जा। अच्छा, ये बतावा, ये दोनों जन भाई बहन है? गजब गजब बात करते हैं पंडित। अरे भाई बहन का तो बियाह करत है। हम कहे पहले भाई पूछ ली। दोनों जने प्रेमी प्रेम क्या है? अब बियाह जल्दी जल्दी करा दो, इससे बस, ये सब बात हो जाए। ये सब जिन पूछा, लव मैरिज शादी है। अच्छा। हाँ। चलो ठीक है। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वजा मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनो हरि। दोनों जन हाथ पकड़त जा। अरे हमार ना, इनके पकड़े का कहत ही। आदत ना चाहिए। पकड़ा। तो लागत है कुछ अलगे की उठा की है का? नहीं, नहीं। जान तो शादी बियाह मान लो, पंडित, तू अब बताए जाके लड़की लड़के हाथ पकड़ा, कहाँ का हाथ पकड़ा? देखा भैया, मैं हाथ पकड़े, हम दोबारा छोड़बो ना कर, हम लेके भाग ले। अरे, अब ऐसे कैसे हुए? पंडित तो है यहाँ का। अब हम लागत है। हाँ, तो अब दोनों जने खड़ा हो जाए आप सब, चल अब हमार घूमे। इतना जल्दी पंडित? और का, शॉर्टकट में करा दे, तुमसे तो हाल बुलवाए यार। अरे, इतना ना हाल बुलवाए ही पंडित की जो ना ऐसे क्या बताई? अरे, शादी या पंडित कौनो बात, कौनो बात है? अरे, देखा भाई, मंदिर में ऐसे होते इमरजेंसी वाली, अबे हम कतौ जाए के है, तो सबका केल ना कराऊ हम। एक मंत्र रहा पढ़े के तो नहीं पढ़ देते, पढ़ा लिखा, हाँ। हाँ। तो का बोलावा? हाँ, तो नहीं बुला लेते ना, कह बुलाया हमका? एक मंत्र करे बरे इतना फर्जी अर्थ है यहाँ। अच्छा ले पंडित, चला, कराए रहा जल्दी जल्दी। चला, चला जाऊँ भावर घुमा। अब भावर भाई। अरे हम अरे कहाँ हम पंडित की अटई, बस। पहले बतावे चाहिए ना। एक ई बतावे, कबो शादी ना करे हैं का? अरे का शादी बार बार होत का? अब इनका देखा, अब हियाँ जैसे लागत है इंटरवल भय बा, घंटी बजावत है। पंडित चला जल्दी भावर घुमाओ बताई। चला जल्दी। आवा जल्दी। चला। बस रुकत जाइए, भंवरवा घूम लेत जा। ऐसे घूमेगा पंडित, ऐसे घूमेगा। अरे ऐसे, ऐसे घूमे के है। बताया जाए पंडित। हाँ, चला। अरे यार, इनके पकड़ पे देखा था। अरे, कितना पगलान है, का करे एकदम? चला। ज्यादा करबे भाई, इधर छोड़ छाड़ चला जा तो का। अच्छा, नहीं, चला। मुँह ढाके यहाँ नहीं देखात बा यार। ए, हमका लागत, ये हमसे पटे चाहती हैं। मैं ना बेला हूँ। पटे ना आए तो बतावा था। पंडित जब पंडित है, हाँ? अब ऐसे पकड़ करते हैं अटका। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। फिरई बाबा अबही तू गए हाथ। दूसरी या उल्टा घूम। हरिया जौरे फिरई बाबा अबही तो बेटी सोहा। आराम से। दूसरी भंवरिया जाओ। अरे आराम से, अरे। मजे मजे चला। घुमरी यार, घुमरी यार, याद रहा। चौथी भंवरिया जौरे फिरई बाबा अबही। जय जी भा पंडित। चाची भाई, चाची। हम तो अबे गिनते ना है। अरे, कितना बारी आया? अरे, उल्टा। हाँ, उल्टा घूमा जाए, एक बार ऐसा दो चार, दो बार घूमा जात ना। हाँ, हो गया, हो गया, बस, बस, बस करा। जौरे फिरई सेंदूर ओंदूर कुछ लाया है कि नहीं? लाया ही पंडित, काहे परेशान है? आ, 4-5 किलो सेंदूर आ जा। आ, नहाए के नाही बा, जो 4-5 किलो लेके आया। लगावे के है। लगावे के बा? हाँ। नहीं खेले का है, तू का बोली सब? हाँ, सिंदूरो निखारा फिर। के के देई पंडित? मेहरारू के ज्यादा मनसेधू मुड़े डाला है। ई पहिला बियाह हम सुनते ही पंडित, ई कौन बियाह आटे? भाई देखा, हमरो बस की पहली बेरी आटे, हमको जौन पता हम बता देते हैं। पहली बेरी बियाह करावता तब तैसे गचर बचर करावता यहाँ। मनसेधू मेहरारू मांग में सिंदूर डावत है कि मेहरारू मनसेधू मांग में सिंदूर डाए? हाँ, फिर डाले ना, जब पता है तो करा दे, हम तो हमके सब बुलाया फिर। अरे भुला गयो ये पंडित। लो। ले, अब तो बतावा कैसे डावे क्या है? हाँ, बताए। हो, ए, तू जेठऊ त है, तोरे समनवा कैसे मुँह खोले हूँ? उमुक मुक कराए दे के। ना, ना, हम हाँ, पकड़ लेंगे ना। हाँ, हम ओस कराए दे। ये मुँह लखत रहा। बस पंडित, एक के दे ना? हाँ, एक के दे, चला, जल्दी करा। एक अच्छा फिर बचा के लौटा दे, कम। फिर लावा, फिर मान दान दक्षिणा दे, हम चली। दक्षिणा वहीं घरे पहुँचवा दे पंडित। अब भाई, हमका एक बार जानते चाहिए, हम 511 रुपया दे। सेंधु डावक नहीं पता बा, 511 रुपया पता है। अब भाई देखा, हमार सबका ध्यान पैसन पे रहत है। चला, समझे? पंडित भाई इकट्ठे चिंता करता दिन जाए। 11 रुपये बा। एका लाई ले, बाकी घर पहुँचवा देते हैं, पहुँचा दी। हाँ, ठीक है, चलते डायरी में लिख लेबे, पहुँचा दे, हाँ। डायरी में का ब्याज पे है का? और का पाए 500 रुपया लिखब ना, ना भुलाई जा। तो के आशीर्वाद देता तू, हाँ। पहला नंबर कि ओका दे दे जा। सही सलामत पहुँच जाए। सही सलामत लड़का बच्चा हो, निकसने बोलाए तो ओका बियाह शांति दी। चला ठीक है, चला जब फिर हाँ, चले, आशीर्वाद है। खूब खियाई जाए। हाँ, ठीक है। हाँ। निकसने मारा तो का इकट्ठा, अब ठीक। काहे घूमत यहाँ? चला मुन। और लव मैरिज कइले, आहे हमका लागत हाफ माइंड ही आधा। देख ला, हमारा घर कितना बड़ा है। राज करबू राज, ही बेर बतावत रह जाता। ए बरे तोहसे बियाह हाँ, भैया बोला, भैया, ए भौजी। अरे। भौजी नमस्ते। अरे भैया, खुश रहा, खुश रहा। के? ई तो हमार देवरनिया या का हो? हाँ, हाँ, अरे, हम तो देवरान पाई है। अरे, ज्यादा फूल के जी उतरिया, कैसे ही एक बैगे सब होई, हमरी ना समझ में आवता है। कहो, अरे, कैसे शादी बियाह करके आई है तू सबे? अरे, कैसे शादी बियाह भा, बाप मतारी इनके बाबू से पूछे, फूफा कराए नहीं शादी, फूफा। अपने बाबू से पूछे है कि नहीं? हाँ, बाबू से करे, वो मनता नहीं रहे, हम कहीं शादी कर ले। ये लड़कियाँ कहाँ के है? फूफा के बगलिए जौन जात रहा है, पनिया उनिया। ठीक है भौजी। दुल्हनिया सुंदर ही बाटे, लेकिन कुछ आगे पीछे सोचे हुआ कि बस लियाइन के आगे चला पीछे आया? सोचा का है, एक साल में देखा सके छोला जलेबी बटे। मतलब तू पूरा व्यवस्था बना ले अब महीने से, हैं? आगे प्लान या और कोनो विशेष प्लान हमारा नहीं। जाओ, अब बाबू बैठा, उन्हों का आशीर्वाद वाला ले जा। हाँ, तनी उन्हों से मारे ले। हम ना जाबे उनसे। मारे हैं? हाँ। तब आए बिना इजाजत तो कैसे रहबे घर में उनके? हे, दुल्हन दुआरे आवत है, गाना उना गावा जात है। गा देते अरे, तो ओकर ना? गाना में ऐसा नुमा की है, लाग बा हमरे। अरे, नए घरे खपड़ा इला छवाओ के नए घरे दुल्हन आवे। छोटकाऊ, जहिया शुभ काम देखा, अब हम तो राजी है, एकदम खुश है, काहे बिनु देवरान आई के बना बनाने के रोटी खात ना, सही है कि नहीं? बनाई है, लेकिन अब एक साल बाद ही बनाई बतावा, है। बियाह कइ के है, तो जुतवा चप्पलवा का होई? जुतवा सड़ुआइन ओढ़ुआइन चोरावत है, सड़ुआइन है ये नहीं है, ठीक कुकुर आइए उठा ले। देखा, अच्छा, देखा, जौन होए चाही रसम ना, मतलब वो हटा ना है ना, रसम निभावा बा कुकुर पूरा। ले गया ना, भगवान हमारा पैसा बचाए ना भाई, 15,000 रुपये मांगा थी, कहाँ खर्चा नहीं है जेब में हाँ, टका। खा खाइए ना, भुजावे दौड़ा का है। कहते, 15,000 में कहाँ दी तब? जा, तनी बाबू से आशीर्वाद ले ले। हाँ, तनी बाबू से मिल उल ले, तब फिर आवा घरे में। गोड़ वोड़ धोवे खोए ना इनका। ये कोनो मालिक ना है घरे, जाने? हम जाबो ना करब, इनके साथ जाए ना, ना जा। हे, हम जाई सथो सथो। हाँ, जा, जा, जा। चल, हैं? चल, चल, एक, चल। चला, हमहू चलते हैं। बाबू आशीर्वाद दे। ये का बा? पतवा। पतवा लाए बाबू। तोका हम रोके रहे ना, बतावा। का रोके रहे? रोके रहे कि शादी जिन करे। अरे अब का ना करे, हम इनसे 5 साल से प्यार मोहब्बत करत है। तो हियाँ का करे आए, हाई पहले बताओ। कोई ना बाबू, आशीर्वाद दे दे, एक हमका कमरा दे दे। एक हियाँ कमरा का कहा था, हियाँ सुई के नोक भर तोका जमीन और घर में हिस्सा ना मिले, सीधे सीधे जैसे बियाह किया वैसे लग निकल ले हियाँ से। अरे बाबू रहा बेटा। फालतू बात जिन करा हमसे। तू का कहे ही ना, हमरे मरे पे आया, तो आए हिस्सा बरकरार बाटे, आए के ले जा। लेकिन एकरे पहले का हम जितबे तोका दे दी तो बहुत मुश्किल है, असंभव है। हो गई सब। अब हमार हिस्सा पूरा का बांट दे, हम अलगे रहब। कैसे हिस्सा पूरा? जहाँ बियाह किया है, ऐसे ससुर से पूछू। चुप रह तू, अब हम बाबू का आगे इस तरह नहीं बोले, अपने मर्जी से तो शादी ब्याह करे हैं, मन मर्जी से। तो सीधा इसे इनका लिया के निकला यहीं से। ओके, बियाह तो करा दी। फूफा कराए। बोला फूफा का, फोन लगाओ। मंगलवा, ले फोन लगाओ, नंबर आए नहीं। रहा देता, नौटंकी करेगा चार नौटंकी तो फिर यहाँ तो ओकर आगे ना, ना, चला जा फूफा के रहा। हेलो फूफा। अरे, 5 मिनट घरे आवत हूँ। बाबू करतबी यहाँ पूरा। चाहे जौन हो, हम तोका बता रहे ना कि लैट्रिन बाथरूम बनवा लिया। जौन बियाहवा कहीं हाँ? है, हम कहा बाबू। हाँ, तुरंत आवा। आवत हाँ। बोला। ये सब क्यों अपने अपने मन के कहिए ना आखिर ना? देख लिया। अरे जबकि एक चाची आई, नालायक चाची। रोकत रोकत जाओ ना। चाची, चाची आई है, चाची आई है, गोड़ धर, गोड़ धर, चाची आई है, गोड़ धर। ते गोड़ वोड़ जिन धरा बाबूजी, समझे कि नहीं? गोड़ धर। बहुत बढ़िया काम करके ना आया। चुप रहते, बता, बता, का बढ़िया कहीं नहीं आवा ही। कितनी देर में आई है? बस आवत हाँ। अरे तू काहे गरमाता है? कम से कम खर्चा बच गया, फ्री में जौना देवरान। हाँ। तो खर्चा बच गया, का खर्चो करी तो मिलत न का कुछ? का लेके आए हैं? ऐसे चला तो वहाँ ऊपर ये सब मुँह ले। हम आइए ही काफी। फालतू बात नहीं कर हमसे तय। तो कर रोक दे ना। आवाज बिल्कुल नहीं। अनुज भैया बोला, तू जिन बोला, अगर रहा खोज। अरे का बोली अब? बोलवावत है ना, ना जाए को नहीं, सब किया रहा। गलती करे ना, सावधान सही है जयराम। जयराम का तो हाथ ले, ई काव करा के बैठा है तू? एक आखिर हमसे नहीं पूछे पाया। पूछे का तो बताए रहे क्या बाबू पूछे है। के? अरे आप बताए नहीं। आपके लड़किया? करे? इतना तो झोटा हो गया हरामखोर। का करी, अब नहीं मानत है। तू सीधे सीधे नहीं साथे निकल ले, निकल ले, जल्दी से भागा नहीं तो अब चप्पल आओ पर निकल ले, निकल जल्दी। इनका तो लिया के चला जा सीधे सीधे, नहीं तो इनका हम काट जाओ, ये काहे, काहे का? निकल ले, भाग ले जल्दी। कौन गलत करे? अरे, राज, अब आया तो गलत किया। हमका के गलती हो गई, हमका इनका सीधे जा, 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 कहाँ जा, जा। तो हम चल लिया, कहाँ जाई? जहाँ मन कहा तहाँ लिया जा। हमसे पूछे रहा का? इनके हिस्सा से कहीं बाहर आ। कैसे हिस्सा आ गया? दो कमरा बा, एक कमरा दे दिया, वहीं रही है आप। तोरे का कमरा है? हैं? तोरे का कमरा एक है? हमरे तो क्या है? एक का है, मड़ई छवा जाओ, लेकिन इनका ससुर लिया जाओ। या बाबा, कोनो मजाक है? कैसे मजाक ना, मजाक करके बैठे हैं? आजकल जान थोड़ा चलत पसंदी पसंदा शादी। पसंदी पसंदा चलत, बापो महतारी कुछ होतन कि ना? अब पूछे हैं तो। कैसे पूछे हैं यहाँ? कहन तो बाबू पूछावा? पूछे। पूछावा तो उनसे। कहो, अनुज कहे ना है? यार बिना देखा, पूछे पूछावा? झूठे बोले होइहैं। या देखा। अब का करी? नहीं माना था, झूठे बोले। कैसे यार, तू जान थोड़ा ये सब कराया, तोहरे बाती के ऊपर जान थोड़ा हम माने हैं। इहे तो कहे से। अरे तब अब फूफा, आपका जो ना पापा पूछे के रहा कि ना कि हाँ, सदिया करे कहा, तू बोलाए लेते जाते ना, अगर उनके मर्जी होत तो। जब अपने मन का करे हाथ गए तो अपने अपने घरे ले जा रखा। ए नहीं गए कि हमरे बाबू से कहन कि बाबू हमरे साथ फूलत यह आए ना पाइए। हम दुनिया के नौटंकी ना चाहिए, एक साल एक हम देखा ना ताकि ये जान लिया। और एक चीज जान लिया, अगर ई सार घरे रहे तो हम घरे ना रहब, घर दुआर छोड़ दे। अब ओका आप, पक्की बात है। बाप बेटो जाना, हम सब का जाने। तोका, तै रहबे घरे रे। तोका देखे जरूरत ही नहीं, हमको चाहे देखा चाहिए। हमार मेहरारू आई है, हम मेहरारू देख। हाँ, जा लिया जा। हमार मेहरारू चल जा, कहता हूँ देश परदेश में रहा। हाँ। निकल ले जल्दी जा। चल। चल। दिन बाबूजी हैं, मुँह देखा। हाँ, दिखाया जिन भाई। निकल ले जल्दी। कैसे मूड खराब कर, चल। भैया घर हिन भाई होइके नाक तुम्हारा कट गई। अरे का आप जानत रहे ये कि ये इतना झूठ बोलिए ना भैया, इसने पूछ ले। चल निकल तो भाग यहाँ से, भाग। ए, तू अगुआ रहे, लिया जा। ठीक रहा है। चला। चलता है, भाग यहाँ से। तोका टेंशन ना ले, हम कमा खउबे। हाँ, जा कमा किया है, चाहे भीख मांग के किया है। हाँ। ठंडी आवत है, नरेगा लागे वाला। हाँ, जा नरेगा खटा साले, चाहे भीख मांगे। अपना कौनो चौराहे बैठ जा। अरे, अब रहा देते, अब फालतू मूड दिन खराब करा, बिल्कुल नहीं। आज एक लड़कियां देखे, इसे करे भैया, दो ही लड़कियां देखिए, समझ गया कि नहीं, ये सोचना चाहिए। जब ये सब करत रहन, तब आप सब कहाँ गए रहे? के? हम तो रोके रहे एक बियाह शादी जिनका। तोका सबकत पता रहा, हाँ? हमका सबकत पता ना रहा, हम तो सब ही देखत है, जब सामानवा आए तो। ये दौड़ दौड़ हमरे के जात है। भाई करा का? तो इनका फूफा के बतावे के रहा ना, तोका सबको बतावे के रहा ना कि ऐसे, ऐसे ये जब दौड़ दौड़ हमरे के जात रहे ने, तब वहीं हम, तबे हम जानत रहे, तो कहाँ, लेकिन गए हमरे बाबू से कहें, बाबू से पूछ के आवत ही। तो इनका ना चाहे, जब हुआँ बियाह करावे लागे ने, करावे लागे ने, तब तो हमका बतावे के चाही कि अब कैसे से होत बा। हम कहत रहे बाबू, अगुए हर जगह मारा जात हैं, लबर लबर करबे, अब बियाह कराउबे, हम आज हियाँ अउबो न करब। जान ले फूफा, अब ना करब अगुआई। अब ये आप समझ जा भाई। हाँ, हम बिल्कुल न समझब। ए, हाथ जोड़ा जाता। कहीं नहीं, बिल्कुल नहीं। रहे दे। हम बिल्कुल बढ़ावा नहीं दे सकते, बिल्कुल नहीं। इनकी जिद्दी से उन्होंने अब सीधे सीधे दू जने हैं। गुजारा तो है, होता है। हमारा गुजारा इनके मन के बात है, अपने मर्जी से हम बियाह करे ही। अच्छा। हम अपने मेहरारू मुँह ना देखे रहे। आज दिन तक। आज दिन तक ना, बियाह पहलुआ नहीं देख के कराए यहाँ। अच्छा। बताओ, बताओ, हम इनके खिलाफ कौनो काम ना करी, तू नहीं अपने मन करे, तू सबे करावत गया। अरे तो है भाई, हम समझाए ले चाहिए अपने बाप का। चला देखा जाए तो हम बहुत समझाए ले, हम ना समझा पाओ। पंचायत तो सबे अब सीधे सीधे निकल ले जा। समझ गए नहीं? जुगाड़ देखा कहाँ रही है। भैया, ना रहाई देंगे। चला वही बनवा दीन जाए, चला जाए देश परदेश, वापस कमाइए, आज वही रही है। हाँ, ठीक है, जा। हाँ, हाँ। हाँ, मर जा। हाँ। जा, सबको संझा सुबेरे अगरबत्ती सुलगावत जाए, भगवान से प्रार्थना करा कि हे भगवान, ये जल्दी जाए। रहा नहीं देता, हाँ, वह कहा थे, जल्दी जाए, कैसे बाप है? जब मर जावे तो आके बंटवा दे, सब ले दे। बिटिया के डरे तो जनबे नहीं करता। या बेटवा कह देता है कि हमरे मरे अइहे तो दे दे इनका सब। कि जो ना था, बिटिया के बियाह अपने मर्जी से करा दे, ना बाप का पता, ना चला, अब हमें के समझावे। सीधे सीधे हमरे दुआरे आ, हमरे दुआरे, क्या है? हमरे दुआरे आया तो आज एक इज्जत करता ही, बस इतना ही जाना। चला भैया, जाना। हाँ? चला, हाँ। चला निकला, जा।